हम नहीं, जब तक ये साड़ी उड़ी साफ करत रह जानू। हाँ, एकरा खातिर हम हैं पड़ोसी, कौनो दिन काम आई ही। अच्छा, हाँ? पड़ोसी कहीं काम आए हैं? ससुर नाती, हमार कपड़ा धोए नहीं पउता, आई है साड़ी धोवइया। हाँ? डरिए लखा, यही करबा तू। अरे, भौजी कपड़ा धोवत हैं। अरे, बहुत धोई, अरे, बहुत धोई, कपड़ा धोई। ये कहाँ के, कहाँ के? क्यों रे? अरे, बहुत धोई। का हो भौजी? का हो? का हाल बा? ठीक बा। हमो कपड़ा धोइ ली? धोइ ले। अरे ला, अरे। पहले कपड़ा धोई। क्यों रे? और बढ़िया बा? बा। अरे राजू, तू कहाँ गए भैया? ना है ना। साड़ी उसी ना धोई पाऊ तू? अरे ओ ना। बे यार, नहीं। हम के खातिर है, पड़ोसी कौने दिन कामे आई हैं? तू धोबे? हाँ, यार। नहीं, रह दे, अरे नहीं, अरे भौजी लजा जिन, हम है ने। क्यों रे? टेंशन नहीं है, ये तो हमने तो रहा दो, तू का धोई पड़ता है। नहीं। बनी भौजी? हाँ, ठीक बा। सारे का गिर फिर भौजी आई देख एक बार। बनी काऊ कहा हो? कुछ ना, कुछ ना भौजी। अच्छा, पानी दे? अरे हम पानी ले लो, तोका काम करे जरूरत ही नहीं है, जब तक हम हैं। अरे यार, साबुन वाबुन लगाए हो? हाँ, साबुन लगाए है। और बढ़िया भौजी? हाँ, ठीक बा। अरे ले, बढ़िया बा। कहाँ रहा तू? हाँ, का भौजी? कहाँ रहा है? अरे, तू ना जान तू कहाँ है? हाँ। अरे, इधर है। अच्छा। ए, यार, भौजी आई। चल, बस कर साबुन, अब रहा अरे, तू का टेंशन लेता हूँ? अरे, खत्म हो गया है खत्म ना हो, तू देखा, अब हम बहुत दिन से बहुत किए हैं। ये करत रहा का? अब बेइज्जती करता हूँ यार। बेइज्जती ना करत है। साफ करती तू यार, मजा लेता हूँ। अच्छा। टेंशन नहीं लो भौजाई। हाँ, साफ कर, अरे ले, एक और साफ करत रहा तू। हाँ, हाँ। और का हाल बा? देखा तो खात ना आई हो कुछ दिन से। बड़ी गोरान जात हो, का बात बा? अरे मिन्हा जिनकर हम बाटी ने बैठी रह खाली। अरे टेंशन नहीं ले, बड़ी गोरान जात हो तू। और लगावत हूँ। अरे, फेयर लवली लगावत हूँ। अरे यार, हमहू कह दे, तू नमहू लगायो, गाय लेवा करी। ना, ना, हम खरीद लेवा। अरे, फेयर लवली लगावत, हमहू खरीदे, बहुत का, हमहू तनी गोरा बोरा भाई। आइए, भौजी हो? हाँ। का लगावत हूँ यार तू? सेंट वेंट मारा तू का, का हो? अरे, बड़ी गोरान ओरान, सरिया तू है साफ करे की। बड़ी महकत हो यार, बड़ी जंडई। अरे, बड़ी एकदम सुंदर महकत है राजू। का कही तो कर, साड़ी उड़ी जिन साफ करा करा तू। हम रही जब तक ने साड़ी उड़ी जिन साफ करा करा जानू। हाँ, केटा खातिर हम हैं पड़ोसी, कौने दिन कामे आई ही। अच्छा। पड़ोसी कहीं काम आए हैं? सासू नाती, हमार कपड़ा धोए नहीं पड़ता, आई है साड़ी धोवइया। हाँ? डरिए लगा। यही करबा तो। तुम्हें कहे निकल गया परदेस आई है, तब हम जान ही ना पावत है, तू कहाँ परदेस ना जाता है। मेहरारू का आई है धोती धोए। हाँ? क्यों रे? डरिए लगा, ए भैया। ए बड़का भैया। अरे झरिए लगा। हाँ। ए यार, आज है एक होता लोअर धोए हम। अच्छा, अच्छा। हाँ, लोअर। लोअर धोए। हाँ, लोअर। तो कैसे मेहरारू तोरा साड़िया चला गया? अरे, मेहरारू साड़ी का हम भौजाई हैं, तनी यार, अरे भाई, का दे भाई? हम ये देखत यार, ये का साफ कर? अच्छा, अच्छा। हाँ। हम एक चूतिया बनाई बे। अरे यार, तू ना देखा, देखा। ई के ऐसे खुसुर खुसुर कचारत रहा? हे यार, लोहरवा साफ करत रहे यार, देखा यार। लोहरवा के निकाल जा, निकल पहले तई घरे। ये घरे ना, मूड ना खराब करा। निकाल चप्पल। अरे यार। साफ ना करे देता। पता, साफ करवाई दी? करवाई दी साफ? ना जाए दी। पागल कहाँ के हैं ये? हाँ। बतावा, क्या हाथ है, झल लिया बा। कचारे के हाथ फोन करे हो तो। फोनवा ना लगावत तो है। अहो, बिलानू। हाँ, मोबाइलिए स्विच ऑफ हो गया, कह दिया हमारे। मोबाइलिए बताए, चार्जिंग लाग रहा है, उठाए नहीं पावत रहे। तब, अरे, रुकी रहा बढ़िया से। वो का जाने धोए पागल। अब देखा, ऐसे धोई जाता है। क्रीम, क्रीम लगाए है वो, बहुत दमदम। औ कभा हम तोहे देखे ना रहे गमगमा हाथ। सेंट उंट मार का आई हउ का? हाँ। अच्छा, अच्छा। अब आई तब। क्यों रे? हाँ, ठीक बा। आई वही एक आध दिन। हाँ। तू गई? का होत है? अरे, उ एम्मे ओम्मे। अच्छा। हाँ, हाँ, समझू कि नाहीं? हाँ। हाँ। एका धोआ आई कि नाहीं? उ पगले के तू बुला रहू, एक फोन करे हो तू, साली काऊ न उठक भौजी देखत हऊ? होई। हाँ, फरियाई ले। अरे, ऐसे, ऐसे तू 1.5 घंटा करत हऊ। चला फटाक से। अरे, केहू बा नाहीं ने? चला, आज तो मजा ही आए। हम चली तब से घर। का करे? अब तू फटाक से, बाकी तुम्हें गरम हो।